जजमान। कल्लवा। तो पहिले हमसे जान रही थी भाई, वो तिरछा तापत है तो फंखा है तो यह ना तक हम इनका आँख खोद लेबै। हम जाए थे जजमान, तू आपन ही निपटवायो। देखी, आज एक जजमान फोन किहिस रहा, देखी घरा यहै होय कि दोसर होय। अहो जजमान, जजमान, कोई बोलता ही नहीं है। जजमान, पल्लवा तो खोले ही रहा पल्ला वल्ला, तो आज मोहनिन खराब होइ गई। अब्बे तो गोड़ टिहुना फूटत, पल्लवो बहुत कुकरिया उकरिया खातिर ओटघाए रहे हो। कहूँ हल्ला होत है कि मारपीट होत। अरे, और महाराज, अरे, ठीक। अब्बे गिर पड़े हो है? हाँ, पल्लवा हमहिन खोलन ना, गिरन ना। अरे, हम डराई गए ना, कुकुर होए का? अच्छा, चलो आओ, आओ महाराज। और बताओ हाल चाल? बढ़िया है, तो बढ़िया। कस के आना भवा? फोन गवा रहा कौनो। फोन? हाँ। हमरे घर? हाँ, कौनो मेहरारू मिलाइस रहा। अरे, तो उन्हें हमरे मिलाई। हाँ, हाँ, कुछ नेवरता के कहें पाठ वाठ कह दो पंडित जी, आओ। हाँ, नेवरता वारता आज लागो कि हाँ, तो वहाँ हम कहे अच्छा, द्वितीया है जाना। हाँ, हाँ, तो हम कहे मुखी है सब। हाँ, तो हम कहे पहला नंबर हुए लगाई दी, खास महके हुए। हाँ। अबे बहुत ठिन जाइक है। तब देखो तनी। तो घराई लाई देखी, हाँ, जल्दी करो, बहुत देर न किहो। नाही, जल्दी नहीं है। हाँ। देखी तब बैठो महाराज हमारे। हाँ, झट से निपटाए हम आउ, आगे देखे है। नीक ना आवत है फोटोइया। सुनत हो? ई का हुआ था? ई का हुआ था? अरे, ई का हुआ था? ई का? ई का हुआ था? का हुआ था? मोबाइल लिहा, वीडियो बनाई था और का? वीडियो? तो मने हमरो कहूँ इज्जत ही, चार मनई बीच में बैठी थे कि ना इज्जत ही? हाय, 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 हाय। हाय? हाय। मने ई बताओ, थे तमाम मनई हैं, वो देखो, वैसी देखो, लड़कियाँ कितना देखत हैं कि ना देखत? तो का भा? का भवा? हाँ। मने गुंडी बनबो? हाँ। हाँ? ना, ना, ना। आज से तू मनबो ना डंडवा, डंडवा। डंडवा। बहुत देर होइगा गए, आए नहीं सब अंदरवा, पता नहीं का कच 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 करता है। देखी, घर घर के यही झंझट कलेस है, फौजदारी मार अब सब किहाँ लेत है। देखी जनी का होत है। डंडवा। डंडवा कहाँ? रुका रहो, तू का हर दी आज। ठोक दी बस सही होइ जा। मने तो पंडित आया है हुआँ। पंडित आया? पंडित आया है, आज हुआँ घाई गए हैं पंडितो। देर कई के आए हैं ना, पूजा पाठ भई ना, पानी ना पियन है। ए राम राम, ई तो मार होत है। तो आज खोपड़ी फुरौर कई ले हैं दोनों जने परानी आज। हम चली नहीं कहूँ, यक्कौ लाग अद्धा मूड़ फूट तो कमाई बंद पूरा नेवता हम चलित है। बड़ा आफत ही घर घर के है कलेस है। लड़ो भैया, हम जाइत है। हम जाई पंडितो के बुलाए लाई। बुला लेके आ जाइए। बड़ा आफत ही चली नहीं आज। अरे पंडित जी, पंडित जी, पंडित जी, चलो, वो सब का? ओ भाई, चलो फट से कह दो पठवा भाई। अरे व्यवस्था जब से आयन है, मेहारू तोरे चर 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 किहा है। अब यक्कौ जौन अद्धा लिहा है, लोढ़ा, और लागिगा कपार तो हमार नेवरता भर के चला जाई। इज्जत ले ली तू, चलो पंडित जी तो हम बताई। अरे चलो, उ रोज हुअन करत है, ई सब ऐसे हुअन करी, तू अपन निपटाओ, चलो बताई, सब बताई, यहाँ आओ। तो अरे चलो आओ। जल्दी करो, अब 2 घंटा आए होइगा, हम हाँ। देर बहुत होइगा। अरे अब का करी, जनते हो अब सब। भाई तुका 1 घंटा लागी तैयारी में, तो 1 घंटा ना महाराज, सब है, हम सब व्यवस्था सब है। मेरे से इतना है भाई, वो है। ये देखो सब व्यवस्था है, बोरा वोरा लाओ। अब ले तो हम निपटाए होते हैं दुई जगह और, जब नहीं से तो व्यवस्था वह सब किहा रही। तब कलिया से मा लागत है टाइम। आओ बोरा। जल्दी करो बच्चा, बहुत देर होन अरे बस पंडित जी, हमको जल्दी में है। हाँ। बैठा जाए, बैठा जाए। कौन हैया काटा पंडितावा है दादा, वो पंडितवा ना हुआ जौन एक ठो लंबा लंबा डिलवा के रहा है। अरे आओ, देखो बड़ी वाले को पंडित कहते कि यक्के ठोला, हम लोग बैठबे उठेगा कि ना? तू हियाँ आओ। हाँ? हियाँ आओ। रुको पंडित जी, आई। जल्दी करो, जल्दी करो। का हुआ? ई कौन पंडित बलाए लायो? मने हम बलायन है कि फोन तू किहो बलायो तू? ऊ पंडितवा नंबर ना होए, लागत है दूसरे के नंबर मिली गवा। क्या करे हुआँ कुकुर भुकवा ले कहन बलायो रहा? अरे हम अपने पंडित का जे शास्त्री रहे, लंबा लंबा डिलवा ते बार रखाए रहे। अरे उनके नंबरवा हम फीडे नाई किहन, इन्हन के नंबरवा तो हम फीड किहा रहन भाई। अरे तो का भवा, इन्हन पंडित कहि देहे पठवे तो कहे खाए? पाठ कहे के विधि विधान से तीन, और एक बात है, ई तिरछा ताकत है पंडित, और एक बाजी पूजा करावे आवा, ताके कहूँ अलगे और ताके हम्मे। अरे तो का भवा, तुका पाठ करावे के पूजा भाई नवरता है, ये 10 मिनट के काम है, टफंखा से पंखा का मतलब? नाई जानत हन कि टपंखा पंडितवा के नंबरवा हुआ, अब बलाई उलिहन, अब का। चलो फिर कराई दे, अगले नवरता में इनका ना बलैबे हो, हम करावे के हवन। अच्छा, तो हम चली का? हियाँ आओ। का? इनका समझाए दियो, पंडित जी आया है। का समझाए दे? तिरछा जो कहूँ तकिहै और इसी ना चढ़ा है, सबेरन से तीन मूड खराब है। मार देबे तो घुस जाए आँखी में। अरे वो पंडित होए, वो कथा सुनाई के, का क्यों खपड़ी कोई फोरे, अच्छा आओ जल्दी, तो बड़ी वाले के आओ बैठे। देर होत है। तू बैठो। जल्दी करो, जल्दी करो, जल्दी करो। अरे रुक जाओ पंडित जी, या इसी आओ बैठो। बैठो, बैठो फट से। देर होत है। जौन बीत का दक्षिणा देत होई तो देहो 10 रुपया। नाही पंडित जी। हम आठ ठौ छोड़ल। अब ले आठ ठौ हम करवाए होत जाए। अब पोथिया महाराज? पोथिया ला आया ना है। पोथिया है। या पोथिया है, धरिया हन पोथिया, हम अपने लंग से बहुत पुअर हन। तो जजमान, आय? कुछ दर दक्षिणा लायो है, पर बिच्चे में भागे वाला ना राख्यो। पैसवा लायु है? हाँ, पैसवा हम पहले से सब व्यवस्था किया हन। पंडित मान लिया, वहाँ पूजा में लिया, हम अतना व्यवस्था कई के सब सब मेहरुआ आ जाए, सब मेहरुआ रुपया मेहरुआ धरते हैं। रह गयो जजमान तो वैसे। अरे महाराज, अब जानत हईन हो सब, है ने? चल। जानत हईन हो। चालू करी? 51 रुपया यहाँ चढ़ाओ जजमान। हाँ, या लो। कलश पर चढ़ाए दियो। तो जजमान धरिया हो रुपया मने करिए रे चढ़ावो। 2000 वाला चढ़ाई महाराज। अरे चढ़ाओ जजमान, मने अब कुछ हमरे दिहरियो चाहा। अरे कुल रुपया फूंक दिया हो। अरे वैसे ही दलिद्दर हा पंडित। अब ये इतना धई दे दियो भाई, अब हाथे निकल का तो धरे के चाही। हाँ, धरो जजमान, धरो जो निकल का। और गर्ज न लागी, बस इन्हें पंडित का लुटाए दियो सब। अबहीं पूरा नेवरता परा है। दलिद्दर हा पंडित, एक तो टपंखा हुआ आया है, हम जनता ही नहीं रहन है। 500 के नोट सब जजमान देख लियो, हाँ? बहुत उल्टा पुल्टा ना बोले, नाही गड़बड़ाई जाई, ई जाने रहो। अरे वके आदत थी महाराज, तू आपन पूजा पाठ कराओ। मने आए ना तब से इनके कटन्नी घर मुंह में टप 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 चलत है। अरे महाराज, तू आपन निपटवाओ, का करी? वैसे पे हमार बई वाला निपटायो तो देत है यजमान। हाँ? जैसा जैसा विधि करब, हाँ। वैसा तू का करे के है। जैसा आप करबो महाराज। हाँ, हाथ जोड़ो, हाथ जोड़ो फिर। ओम तरारा पुक। तरारा पुक। ओम तरारा पुक। ओम तरारा पुक। ओम तरारा पुक। तुहका मारिन डारब पंडित। का होइगा? तुहरे ओर ताकत है, तिरछा हम्मे ताकत है। अरे पहिले हमसे जान थी भाई, वो तिरछा ताकत है तो फंखा है तो ये हमार तक हम इनका आँख खोद लेबै। हम जाए थे जजमान, तू आपन ही निपटवायो। अरे महाराज, हम जाए थे। निपटवायो। अरे महाराज, महाराज, ना करो, 2 मिनट लागी निपटवाए तो महाराज, सब व्यवस्था हम किहा हन महाराज। मने अब वो कौनो लिखना पंडित हेरिया है, उनसे करवावे, हम चलित है। अब हम अरे महाराज, किहा अब एक दाना ना रोकबे हम। अब जाओ, ये आपन निपटवावे। महाराज, 2 मिनट लागी, बहुत मेहनत किहा ना सुबेरे से। मने दोपहर से अब दूसरी संझा होए लग चान, तो वही उनके मैं भुबुन सुबुन फोड़ दे है, तो हमको मुँह दिखावे लायक ना रहबे, चाहे पैसा हमार रोजी रोटी बंद होई। अरे महाराज, सुनो, निपटवाई दो, तो तनी भर तू हथवा छोड़ो, पहले हथवा छोड़ो। छोड़ी है। तोहरे असन हम बहुत देखा तू। या है ये। चला गवा पंडितवा, मनबे नहीं किहे। भाग गवा। भाग गवा। भले भाग गवा। टपंखा तिरछा ताकत है, उनका नजर कहूँ अलग है। भाई, तहार आदत खराब है रे, कौनो में निपट जा, छुट्टी हुआ तो। जाए दो, बहुत पंडित हम बला लेबे, वही पंडित। हाँ, पंडित तो तोहरे हईन है, पंडित के कमी है। का भा पंडित महाराज? दक्षिणवा हमार रह जा रहा, दक्षिणवा। बैठो पंडित जी, कहा का? अरे पंडित जी, पंडित जी, सुनियो।